मतलब जो ना तोरे बाबू जिंदगी में कौनो काम ना करे, ये तो चक्के खरीदबे भए। अरे अब जहाँ जात रहेन, एक गाड़ी के हेमू हेमू लइके भाग जात रहेन, यही सब खरीदत चला गए। अच्छा। हाँ। भैया लगा दे गाड़ी चाबिया। 2 घंटा हो गया ना। अरे रुका, बैठा यार, पानी सानी पी ले, जाया। पानी वानी ना पिया, 2 घंटा कह रहा का यार, 2.5 घंटा हो गया, 2.5-3 घंटा। कहो भाई, हम यार कुछ समझत नाई बाटे। एक जने आए न बे थोड़ी देर पहले एक गाड़ी लेके चला गए। यार तुसे एकदम निठल्ला है का यार, नहीं गाड़ी ले जाए क्या तो कसे का? ए, होश में बोला, निठल्ला उठल्ला ना समझा, गाड़ी मांग के लाया समझा। कहेन देखुआरी वाले आवत हैं, उहे देखावे क्या है? आए तो बहुत रद्दिन मनई सार, देखा गाड़ी देत कि नाहीं, मांग ले घर जा पे है। ओ भैया टकलू, अरे भैया मोटे। क्या हो? अरे आउ बे यार राजू, तू तो चूल्हो में घुसरा रहत है, गाँव से कोनो मतलबे नाहीं न तोहका। भाई मारब एक तमाचा, हम बता देते ही। चूल्हा में मार जाए तो हम घुसरा रहबे। अरे हमार का मतलब घर में घुसरा रहत है यार। तो अपने घर में तो ही का, तोहरे घर में घुसरा ही? अरे यार, तू तो गरमाए लागत है। एक तो गाँव में ना इसके जमत ना है। वैसे तू बोलता है उल्टा सीधा, में इतनी गर्मी पड़ती है। अरे गर्मी पड़ती है भैया, इन्वर्टर लगवाइ ले यार। पैसा तू देबे? पैसा होत तो हियाँ जौन आटे हम कहाँ से कहाँ होई। तो अपने खेस कुछ मंगनी दे दे, इन्वर्टर हो तोरे तो। अरे यार भैया, अच्छा चला ठीक है, गलती होइ गई। कैसा भी ना है, तू एका बताओ बस, हम जानते कोनो काम से आए बा, तब तो मक्सा मारत है। अरे ना यार भैया, वो गाड़िया चाहत रही यार। गाड़ी भाई ना दे पाऊँ। अरे यार भैया, बहुत कुछ सोच समझ के आए, जान ले भैया, हमरे भैया के सारे के बाबू बीमार है। सारे के बाबू बीमार है, ले जाबे जौन तेल डलाए बाटे, 200 को चुकाई देबे तू। अरे ना यार भैया, तेल वेल सब डला देंगे यार भैया, बहुत सीरियस है ये, जान ला, बोल वोल ना पावत है, उनका ले जाके इमरजेंसी में भर्ती करावे का है। झूठ तो ना बोलता है? ना झूठ बोलते भैया, विश्वास करा हमरे ऊपर। चला ठीक है, विश्वास करते, लेकिन झूठ बोले तो ठीक होए ना का ध्यान दे। ना, बिल्कुल झूठ ना बोली भैया, हम जान ले बहुत मजबूरी में फंसे तबे तोहरे लगे आए, गाँव गए और क्यों गाड़ी देहे ना आए हमका। तो कब पहुँचोगे? भैया 2 घंटा में पहुँचाई दे। चला, अगर ना पहुँचाए तो हम आउब घरे ले जाओ, ठीक है ना? हाँ, ठीक है। ना ले, अब गाड़ी खड़ी है, जा ले ले। चला ठीक है, धन्यवाद भैया, बहुत बहुत। ए भगवान, एके माई न होए तब बन जाए काम, नाहीं तो दुआरे पहुँचे न कलकलाए लागत है। देखात नाहीं बाटी। कहो भैया सुखई, ए भैया सुखई। हाँ। अरे राजू बहरवा उगताओ। का भा? यार भैया, एक ठे काम रहन है। हाँ, जानते, बिना काम तू अउबे ना करते ना। अरे यार भैया, इस तरह ना कहा यार, बताओ तोरे के यहाँ कब ना आया ही। हाँ, वो तो जानते, हरदमे काम पड़त रहता है। यार भाई, बोला जिन फालतू, हम कहते भैया। हाँ। 2 घंटा तक गाड़िया चाहत रही। गाड़ी हम ना दे पाउब भाई। काहे का यार? हमका जाए का सड़ुआइन लिया है यहाँ पे। यार भैया, सोने पे सुहागा हो गया, हम चला जाते तो सड़ुआइन लिया आए ना। ज्यादा ना बोला, समझे कि ना? हमारे सड़ुआइन केहू दूसरे के साथे ना आए, सिर्फ हमरे साथे आए। अरे यार भैया, बहुत जरूरी रहन यार। हम गाड़ी ना देब तोहका बस, समझे कि ना? दे दे यार भैया, का तोरे गोड़े गिरी यार, बहुत जरूरी काम है भैया। हमरे गोड़े ओड़े ना गिरे, समझे कि नहीं? यार भैया, तोहार घर बस गया है, तू ना सोचा था हमारे घर बसे। हमसे ओसे ना मतलब है भैया, जानता है हमार सड़ुआइन लखत है कब सबेरे से। यार भैया, जैसे सबेरे से लगत नहीं, वैसे कह दे संझो तक लख ले बस। ता गाड़िया खाली हो जाए सिर्फ 2 घंटे में। यार भैया, दरअसल आज हमारे देखवार आवत है यार, हमका सर सामान लावे के है यार, अब जानता हमरे घरे गाड़ी है नहीं। चला ठीक है, फिर 2 घंटे का मौका देते बस तोका फिर। हाँ, हाँ भैया, बस 2 घंटा का दे दे। राजू, जब बियाहवा होए हमारे ना, हमारा जौन गाड़िया मिले, तू सब ले जाए, चला आया। चला, 12 बजे ता, 2 बजे ताई अउबे आए। चला ठीक है, ला, चाबिये दे दे भैया। हाँ, ना ले। कहा थे भैया, तेल ओल है गाड़िया में? हाँ, बाटे। चला ठीक, डलावे के तो ना होए ना? नहीं, डलावे के ना होए, लेकिन हम ओकर, मतलब कि लेबे पैसा तोसे। यार भैया, मतलबे का भवा यार? अच्छा, जा लेके यार, जा। बिना तेले के चाही गाड़ी सबका। जय राम भैया। जय राम। आओ बैठा। हाँ, गर्मी बहुत ज्यादा है यार। का करबे, हमरे बाबू के पास ना चला ना, ना पूरे गाँव में एसी लगवा दे होते हैं। अच्छा। हाँ। कसो अकेले बैठा यार, केउ देखात नाहीं है? का बताई भैया, आप आवे में 5 मिनट लेट होइ गए। बाबू अरे हमरे चला गए, पंचायत है ना बहुत बड़ी। अच्छा। और बिना उनके गए समस्या के समाधान होबे न करत। अच्छा, मतलब सम्मानित आदमी है। अरे भैया, जहाँ जाते हैं ना, उनका नाम चलत है। कसो भैया? हाँ भैया। ई गड़िया अपने यही? सब अपने आटे राजू, जौरे मन का जे चढ़त है। अच्छा, अच्छा। हाँ। ई चार चक्को अपने ही है? चार चक्को बाटे अपने। अच्छा, कहो भाई। हाँ। बना ठना तो इतना है यार। हाँ। अब पसीना से बदबदात आए कि पंखा ना आया है तोहरे। अरे समझत ना, नहीं, बियाहे खुशी आटे। अच्छा, अरे तो खुशी है तो हम जान दे, लेकिन इस तरह पसीना ये गर्मी में कम से कम एक ही पंखा लगा दे होता राजू। देखा भाई, पंखा हमरे हियाँ सूट ना करत। अच्छा। कमरा में एसी लगी है, देखा, कमरा में बातचीत ना हो पावत। एक टाइम का खुला माहौल, दुआर सुआर देख ले जना, इतना एक एक चीज तोके देखावे के पड़त। ना देखा, दुआर उआर हम देख ली नहीं। ये पनिया पी ले यार। अरे पनियो पी लेता ही, एक काम करा। हाँ। चला वही एसी वाले कमरा में बैठ के बात करा। देखा भाई, एसी वाले कमरा में ना जा सकते हैं। कौन? अरे ओमा ताला मार के ना चबिया बाबू लेके चला गा। अरे यार, का ताला एक हथौड़ी टूट न जाए यार, ये गर्मी से ज्यादा यार तो आज ताला है। अब देखा भाई, सोने के ताला या टूटे त कस तो होबे करे। का हो, सोने के ताला? और का, उ तो खानदानी ताला आटे ना उ। अच्छा, अच्छा। हाँ। और रास्ता में कोनो दिक्कत ना भाई? दिक्कत कौनो ना भाई, गरमात है बस। जा, जा भाई, 10 मिनट बाद गर्मी दूर हो जाए। ई बताओ भैया, का करत है? के हम? कुल ना कम कम 50-60 बीघा खेत है। अच्छा, वही मतलब खेत जोतत है का? नाहीं यार, देख रेख करीत बस, बाकी सब काम मनई करत है, हम सब कुछ ना करीत। कहो, 50-60 बीघा खेत है तो मनई वही है 40-50 ठे। नहीं यार, कम से कम 100 मनई है काम करे वाले। एक काम करा, चला खेतवा देखी आई। अरे दुपहरिया में भाई सब घरे आराम करत होइहैं, खेत में केउ नाटक के मारी हैं। अरे खेतवा तो दिखाई दे बे। ऐसे निगाह फेर ले, जहाँ तक वो दिखाता ना, ये सब अपने यार। अरे यार, चला जाए दो, का करे जाए हमका पढ़ाई वढ़ाई। ये जान ले भैया, पढ़ाई 12वाँ जब पढ़त रहे ना, हाँ। तो एक जगह पंचायती में काम लाग चला गए, वहीं छूट देन पढ़ाई। तो पंचायती में गए यार, पढ़ाई तो छोड़ दे। अरे हुआँ झगड़ा होइ गया रहन ना, तो जेल में बंद, अरे वो जेल में बंद होइ गया रहन ना, ये भी ना। अच्छा। हाँ। हमका कुछ दाल में काला लागत है। यार भाई, दाल में काला कौन यार? दे, ई अपने जौन आटे भविष्य ना देखत है लड़की के। ई है भैया, लड़कियों पढ़े लिखे बा। बस हमका जरूरत है पढ़े लिखे आदमी के। काहे कि इतना बड़ा कारोबार है, के संभारे? को भैया, गड़िया देबे? हाँ भैया, गड़िया मिले, पहले बैठा, पानी पिया, बिस्कुट खा। कहो। हाँ। तोहरे हियाँ यार आदमी गाड़ी मांगे आवत हन। का करबे, इतनी गाड़ी है ना। हाँ। काम आई जात हन सबके ना, ऐसे, नहीं सब हमरे काम आई जात हन सब। का कहता हो? कहो, मतलब तोरे से कि यार गाड़ी ना जुहा जौन इनके मांगे चलावत है। अरे ए भैया, इस तरह ना बोल। अरे के दिमाग ठंडा कर बोले। अरे जाए दे यार, रिश्तेदार हैं यार, फालतू यार, ना जानता है। अरे रिश्तेदार हैं यार, हमका भिखारी बनाई है। अरे अबे कैसे रिश्तेदार हो जाब यार, अबे यार देखवारिन करे आए है यार। अरे यार तू सब शांत रह बे यार। बोलता है यार। अब यार गाड़ी मांगे चला आया, अब इनके किहाँ रिश्ता कइ देबे, कल के जौन आटे कुछ ना कुछ मांगे उतर जाबे। अरे तो यार गाड़ी मांगे हम अपन आए ना। आपे? और का? अरे यार भैया जानत ना है ना यार, मतलब हमार गड़िया ना सब आपे समझत है, नहीं बिना कहता आपे। देखा। पहले तू शांत रहा, बीच में ना बोला, पहले उनसे बात करे दे हमका। अरे यार का बात करबे, बात हमसे करे, ले ले यार गाड़ी, जा तू ले पकड़ा, जा काम करके आया आपे जा। आपे काम? अरे हाँ यार, जहाँ जाता कमवा करे ना, हुआँ से लौट के अउबे ना कि वहीं रह जाबे। जानता भैया? हाँ। ये सब आपे फेवरेट गाड़ी पसंद करे हैं, उहे है आपे आपे चिल्लाते हैं। अच्छा, मतलब बाजार उजार सब दिन इस जात आवत होइहैं ना? हाँ यार, गाड़ी अपने बहुत गया है। हाँ। अबे बाबू के साथे जब पंचायतिया करेगा, हाँ। 8-10 गाड़ी तो हुआँ गया है। 10 गाड़ी? और का? एजेंसी उजेंसी है का यार? नाहीं, देखा बाबू हमरे बहुत शौकीन रहेन दुई चक्का का। अच्छा, मतलब जो ना तोरे बाबू जिंदगी में कौनो काम ना करेन, ये दुई चक्का खरीदबे भए। अरे अब जहाँ जात रहेन, एक गाड़ी के हेमू हेमू लइके भाग जात रहेन, यही सब खरीदत चला गए। अच्छा। हाँ। भैया लगा दे गाड़ी एक चाबिया। 2 घंटा होइ गया ना। अरे रुका, बैठा यार, पानी सानी पी ले, जाया। पानी वानी ना पिया, 2 घंटा कह रहा यार, 2.5 घंटा होइ गया, 2.5-3 घंटा। कहो भाई, हम यार कुछ समझत नाई बाटे। एक जने आए न बे थोड़ी देर पहले, एक गाड़ी ले चला गए। यार तुसे एकदम निठल्ला है का यार, नहीं गाड़ी ले जाए क्या तो कसे का? ए, होश में बोला, निठल्ला उठल्ला ना समझा, गाड़ी मांग के लाया समझा। कहन देखुआरी वाले आवत हैं, उहे देखावे क्या है? अबे कहाँ बाटे ता देखुआर ओए? अरे साले पागल है का एकदम तय? का पागल है? तो का काम है, गाड़ी ले जा, चलावा। ए भैया। हाँ। सब तू हमका पता लाग गए, समझता कि ना? कहो भाई। हाँ? ई चार चक्को के कया? अरे, ई सब घर दूसरे के आटे, जेके घर आटे ना, उनका या चार चक्को है। कसो? मतलब हियाँ तू भौकाल बनाए यार, देखवारी भी ना। अच्छा बा भैया, तुसे टाइम पे आई गया यार। ये तो कहीं पचासन बीघा खेत आए, हमरे सवन आदमी काम करत हैं। 5 बिस्सा है बस खेत, पचासन नहीं। अरे तू शांत रहा यार, गड़िया ले ले जा यार, सड़ुआ। शांत तो अब तू रहा, समझता कि नहीं? झूठ फूर बोल बोल आया, यहाँ रिश्ता तय करे, हटावा। ये नहीं है दुख भर का भी। अरे यार भैया, हे रुका यार। ना, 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 तू दूर रहा बस अब हमसे। अरे यार, गौना वाले जरा थे हमसे ये सारे साहब। साले नहीं कि तू अपने मुँह पे लगान ना लगा पाते, औते मान भंडा फोड़ जाए सब। यार, एक बिया होई तो जात रहन, वो चला गए। हमका का पता, देखुआ तो तीन जने आवत हैं का अकेले आवत हैं? साले नहीं कि अकेले आ रहे हैं, जब सगाई होत तो औते सबके हो। हमका का पता? हमका का पता? अब तोहरे सड़ुआइनी से बियाह करब, बता देत ही। ओकर शादी तय हो चुकी है। तय हो चुकी है। लावा निकल ली नहीं, अब यही भाड़ा देखो हियाँ से।